अरे दादा रे दादा, आज बहिनी लोगन केहू नाई लौकत बाय। आज जतनी भैंसिया बाटे न कुल्हिन का दूधवा दुही दुही लई जाबो। का बताई बहिनी लोगन, दूधवा भातवा मिल जाला, त एतना हम खइबे करीला, का तहा लोगन से बताई। आ तनी चीनी के दावन पाई जाला, हमें एतना नीक लागल, एतना नीक लागला, खइले चली जाइल, हमें पता न चलते। बहिनी लोगन, हमार उहे बुढ़ंची एक ठी बाय, बुढ़वा बाय, एन्हने दुनहुन देखत त बाटे, एतना भैंस गोरू बाटे, जो कहियो एक पसर दूध घरे लई जाए, यही मड़ैया पर से कुल दूध डेयरी पठवाए देले, एक्को पसर हमने इनके पिए खाए के नाई तीनों देवरान जेठान की दियती। अउ ओन्हने दुनहुन के भाई पिए खाए के मन करत होई, त बहिनी लोगन ओन्हे खाई पी लेत होई, ओन्हन के के रोके बोले टोके वाला बाय, खाली हमने है ना के खाली कुल चीजिया के रोकवा टोकवा छकवा लगाला। अब बहिनी लोगन ओन्नो होई आवती बाटिनी, आई जाते कुल जल्दी जल्दी घर घर आई के दूध दुही के उठा ले चली त घरे। आज एनकर मने पतियात डेयरी पठवावे खातिर। ए बहिनी लोगन, बतावा कवने काम के बाटिन भैंसी गोरू, जब हमन इनके एको पौआ दूध पिए के न मिले। मनई मोल बहिनी लोगन खरीद के खात बाय, आ एक ठी हमरे बुढ़ंची बाय, घर के सामान नाई देती खाए के। पता न कान कहिया उछिन्न होई के बुढ़िया बुढ़वा जइहें। जानी ला बहिनी लोगन, जवने दिने बुढ़वा बुढ़िया मर जइहें, वही दिने खइले पियले के सुख मिली। बतावा हमार बहिनी लोगन, पचई आई गइली बाय, दुइ चार दिन का दूधवा बटोर के खौआ जराई के नाई धरत, तो कैसे गुझियावा बनाइबे? अब बहिनी लोगन, जब गुझिया बनाई के धई देबू, तोहरे दांते मुँहे चीखे के एको बदा नाई होई, कुल ढोए ढोए बुढ़िया बुढ़वा खाए नहीं है। जा हमरे बड़की जीजी, ई का करती हो तू खड़ा होइके बाल्टिया लइके? बूढ़ा के जनवैया हऊ का? ए ललका बहिनी, ई खटिया के अड़वा हमने बैठ चलल जाई। बूढ़ा अइहें बड़की जीजी के देखिहें बाल्टी वाल्टी लइके। ई नाई कहती बाटिन कि आयल बाटी बाल्टिया लइके जल्दी जल्दी दुही लेई भैंसिया के। जौने काम से आयल बाटी पहिले उ काम का निपटानी कइले। दीदिया बहिनिन से ढेर बतियावे मांगइनी। जा हमार बड़की जीजी, तोहरे साथे जे चोरी करे आए, तू पकड़वाई के छोड़ैलू। मने केथुआ के इंतजार करती बाटू, जब बूढ़ा आ जाए, जान जनउआ हो जाए तब, ताकि बूढ़ा सौ सौ गारी दे, पानी पी पी बसिए मुँहे। आई के भतार काटिउ ले ले, अकठी मेथिया छौंकैलू ना, जियरा हुआरे जरि पाकाला। ए हमार बड़की जीजी, रोबियाया मत उल्टे, मने का दखिना जीजी गलत कह देनी, सही है तो कहती बाटिन, केथुआ के इंतजार करती बाटू, कौने शुभ मुहूर्त घड़ी के इंतजार करती बाटू, बूढ़ा आवे, पकड़े जाने तब, तब लगैबू। चला ये ललका बहिनी, बड़की जीजी के सझियरे में नाई ठीक आई, अगर हमें के चोरी करे गई, दोनों जने अपना के झटपट चोरा ले चलल जाई। बतिया तनी है बा कि भैंसिया हमें के लगावा नाई थे, तब बड़की जीजी चाहे जौन भुजाई ले, यही के नाते न शामिल बहिनी लोगन करे परी गयल। हाँ, भतार काटिउ ले ले, तोहर लोगन के अफनैले नाई कौनो कमवा होई जाई। एतनी कुले भैंस लगावे के बाटी, उहे सोचत बाटी पहिले कौने भैंसिया के लगाई। ए आवत है भतार काटिउ ले ले, अपन लगलू बिसी उगिले। अच्छा ठीक, हमार बड़की जीजी लगावा, लगावा, मजाक कई जात रहल हवे। लगावा हमार बड़की जीजी, हम लखत बाटी बूढ़ा के। जा हमरे बड़की जीजी, तूहू बड़ा फटाक से नाराज होइलू अपने छोटकी बहिनियन के ऊपरा। मने जानत हऊ हमार बड़की जीजी, हमने तोहसे छोट बाटी, कौनो गलती बेजाय हो त माफ कई दे हमार बड़की जीजी, दिल उल पे नहीं ले हमने का बाती। हम कहा तन्हन के बात के बुरा मानीला, आ एक्का बतिया हम तो बोलीला तन्हन का करेजवा फाट जाला, तन्हन तो हमसे मुंह मोड़ के चली जाए लिया। ए हमार बड़की जीजी देखा, आपस में हमन लोगन तीनों जने मिल मिलाई के रहब, तिसरका के कुछ नाई कह पाई, नहीं तो हमार बड़की जीजी तिसरका मजा मारी तोहरे हमरे में लड़ाई के झगड़ा कराई के। हाँ, कुन्हिन चला ठीक बा, आज अब जब मन कही तब दुही जाई भैंसिया, बुढ़ंचिया के आवे द्या। अगर कुछ बुढ़ंचिया आज बोली तीन पाँच तियाजो के लतियाऊ जाई। कहो बहिनी लोगन, कवन गलत कहत बाटी बतावा? हाँ हो हमार बड़की जीजी, घासी भूसा खातिन गल्ली गल्ली कैसे दौड़े के परल भैंसियन खातिन, कुल खातिन हमने न बाटी, आ दूध दही के मलिकाना बूढ़ा जो गई है। आ जोगावती बा बुढ़ंची जब घिउ अपने गोड़वारी मोड़वारी लेके सुतती बाए। नाही ललका बहिनी बड़की जीजी, तोहरा लगत दिमाग से सोचा, दिमाग से काम करा। देखा कहियो आवेला हारे गाहे तोहर लोगन के, कहियो ना अइहे, खाली बस कहा सुने खातिर रहा ने यार दोस्त। ई हमार बड़की जीजी, दखिनहा जीजी, अब लोगन भैंसिया लगइबा, खाली पंचायत करबा। हाँ, मने हमार बहुत खाए के मन कहत बा दूध भात। रुक जा रे ललकी दखिनहिया, लगावे के मारे ते आयल बाटी भैंसिया के। तनी हमार बड़की जीजी जल्दी जल्दी करा, हाँ, नहीं ते जानत बाटू बुढ़ंची के, बुढ़िया बड़ी डेंजरस मेहरारू बाटे। चुप रहा तू दखिनहा जीजी, अब केतना जल्दी जल्दी करे बड़की जीजी। आज जाए के हमार बहिनी लोगन खइले पिए लागी। हाँ बहिनी लोगन, दूध आछत घरे, लेकिन तो दूध के मुँह देखब महत्तर नाई होत रहल, नाई जुरे कि दूधवा तनी देख लेई अखिया से। जेकरे घर के बहिनी लोगन ऐसे बुढ़िया रहे, ओकर खुद ही न बेड़ा पार बाए। भैंसिन के पाछे बहिनी लोगन 6-6 महीना नहा नाई पाइते, लेकिन तो बुढ़िया के तनको तरस नाई आवते। कुली दूध बेच बेच बहिनी लोगन पैसा जुटाए जुटाए अपने बिटिया के देनावती बाए। अब पतोहिन के देखे नाई मांगती बुढ़ंची। का करबू हमार दखिनो जिज्जी, जौने मेर भगवान मिलवाए दिहे बाटे बुढ़ंची के, लइके झेले के बाय अवर का, हमन के करम गुना में लिखल बा झेले के बुढ़िया के लइके। ए भैंसिया, तनी सयार दूधवा दीहे, दे घर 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 दूध। हाँ, ये बाल्टवा रखल बा री ललकी दखिनहिया, अब्बे अवती होई, लेकिन तो बुढ़ंची दादा रे दादा, अब हमार परान पाते पे सुखात बाय। ए हमार बड़की जीजी, कुछ नाई होई, कुछ नाई होई, भगवान का नाम लइके जल्दी जल्दी अपन काम कइके निपटानी कैला। और वैसे तो कहाँ हमार बड़की जीजी चोरी कई जात बा, अपने घरे के सामान लई जात बा। अरे मोरे दादा रे दादा रे, मोरे बपई रे बपई, अरे मोरे मैया रे मैया, ई का बताओ। अरे हमार बहिनी लोगन, 5 मिनट, 5 मिनट खातिर न छोड़ के चली जाए अपन दुआरवा घरावा, तने तो समनिया गायब होई जाता बा। आँखी मन के काजर कुल पोंछ लई जाती है न भतार काटी ले ले। रुक जा भतार काटी ले ले, दलिद्दरवा का नानी लोगन आइ गल बाटी, आइ गल। केकरे घर का हाउ भतार काटी ले ले, देरी नाई लगती बा दिन दहाड़वे चोरी। उहो बतावा बहिनी लोगन दूध पानी के। चली का गईनी बहिनी लोगन बुढ़वा के बलावे, कहनी बलाए के लिए आई बुढ़वा के, कहीं लगाए ले भैंसिया। अरे मोरे मैया रे मैया, कौन भैंसिया के मोरे लगावत बाय। अरे भाग जाए हो भतार काटी ले ले, अगर लगा ले आए जब जाना बहुते जुलुम कई देबे। हाँ भतारा काटू ले ले, दलिद्दरवन के बिटिया बे। अरे मोरे दादा रे दादा, कुल सुनती नाई है, जैसे लगत बा अन्नन के बहिर होई गई बाटेनी। अरे हमरी बड़की जीजी, आ त गइल बुढ़ंची, अब राशन पताई लइके चढ़ी कपारे। अरे हमरे बड़की जीजी, देखत बाटी एक सांस में कई बात बोलती बाय। अरे हमार बड़की जीजी, कह दा, कह दा हमार बड़की जीजी, तनी दवाई के मारे बूढ़ा दुहत बाटी, आ हमने तोहर पतोहिए बाटी, दूसर केहू नाई बाटी, गौवा गड़वा के नाई कौनो चोर बाटी। भतार काटी ले ले, जब फंस जाबू, त हमें बीच में ढकेल देबू, आ अपने निपटी नाई पाइबू। आज तनने निपटाए, आज हम नाई कुछ बोलब, चाहे जवन कहे बुढ़िया। धा तोरे की, ई मोरे घरे के कुल चट्टी निये बाटी। अब्बे आवत बाटी भतार काटी ले ले, या तो लोगन के जुलफिया पकड़ के दरेरा भी अब्बे। अब्बे कहा जाई कि भैंसिया चला कुल लगावा, तब तो तने के नानी माई मर जइहे। कहबा मोरे ढंगा नाई बा, आ दूध चोरावे खातिर दूहे के आई गल ढंग। कोहा भतार काटी ले ले, दूधवा का करे चोरावती बाटू, हैं? मने पी के खतम कर देबू भतार काटी ले ले, कौने काम के? ओका बेच जाई, पैसा मिली, कौन दिन राती कामे आई। भतार काटी ले ले, एक पैसा बचत नाई सोचबा, खाली खाबो खाबो, केतना बड़ा तन्नन के ढीढ़ा बा, खाली पेटवा ले लौकाला। ए बूढ़ा, तू अपन पेटवा धई दिए बाटू, नाई खातू? ए देख लिया, ई बुढ़िया बोलत ये दखिनवा जीजी, जवन कि हमने तीनहुन से ढेर खाना खा ले, तवनो की बात ही हवा। अरे मोरे दादा रे दादा। करे जुल्फिया, ढेर जबान लड़इबी हमसे त? ए बूढ़ा, पतोहियन से का पटकी पटका बजनी करे की इरादा हवा? अगर करे के हो त हमारी अम्मा ने, ए बूढ़ा, मना में उन्हें दबाई के रखले रहा, बहरे करा तोहर उहो इच्छा पूरा कर देवा हमने, पटकिया पटका वाला। ई नहीं सोचे बूढ़ा कि नाई कुछ बोली तो सबसे कमजोर बाटी, सबसे मजबूत हमन लोगन बाटी। खाली बहटिया के रही ले ये बूढ़ा, नाई बोलल चाहिला, एकर नाजायज गलत फायदा मत उठावल करा। का बताई बहिनी लोगन, आजकल का पतोह मिलती बाटिन कि माई मिलती बाटिनी, सासो का सास मिलती बाटिनी, सास का हालत खराब कई देती बाटिनी, ऐसन पतोह आजकल का आवती बाटिनी। ए बूढ़ा, दीदी बहिनी लोगन से का बरबराती हो? तू बहुत भल मनई बाटू। ए देख लिया, अगर ज्यादा कुछ अब बोलबू दीदी बहिनी लोगन से शिकायत बुराई करबू ने, तब पकड़ के टंगरिया ने, जानी रही पेड़वा में टांग देबू उल्टे। परल रहबू की लहटा की नहीं 4 दिन ले, ए झुरवा नहीं बांध के लटकाए के, बगैर खाना पानी का बूढ़ा। बहुता बेदर्दी मर्दी बाटी हमनी, हमें कर तोहरे खातिर तनको दर्दी मर्दी नाई बा, जैसे तोहरे नाई बाय। अरे तन्हन के कहाँ से दरदी मरदी रही? तन्हन खुद ही न नैहरवा से कुल सीखी पढ़ के आयल बाटा सासु बन के। ए बूढ़ा, तब तो तुहू कुल नैहरवा से सीखी पढ़ के आई रहल होबू सासु बन के, अपने दादा के माई बन के। चुप भतार काटी ले, चुप। आ कदम से तन्हन नंगिनिये फेल बाटा, कुछ भी बोलत रहा ल्या। तन्हन के अंदर लाज लिहाज शरम नाम का कौनो चीजे नाई रह गयल बाय। अरे दादा रे दादा, ये ललका बहिनी बड़की जीजी, देखा, देखा कैसे बुढ़िया शरमाती बा, देखा, देखा कैसे लजाती बा, देखा लजा के मारे कैसे घुघुटा काढ़ के लुकाती बा। बड़ी लजाती बाटू बूढ़ा, तूहू पहिले मुँह फट्टा बाटू, त पतोहिया पीछे मुँह फट्टा नाई रही है। लजाबू बूढ़ा, लजइले आजकल काम चले वाला बा? ए हमार दखिनो जीजी, बुढ़िया के मुँहे न लगा, बुढ़िया के खदेरा। भैंसी गोरू जब हमने कुल करत धरत बाटी, दूधवा नाई दुही पाइब। अब आज से भैंसिन का मलिकाना हमने न करही, जब तक दूध दिए तब तक हमने देखब, दूध नाई देखी तब बुढ़ंची देखी। सुन लेहलू बूढ़ा कान खोल के? हाँ बूढ़ा, सुन लिया कान खोल के।